हमारे समझ नहीं आवत। काहे? तू का करौनिया है वो? बस ऐसे तू सेवा करत रह, सब्र का फल मीठा होत है, टेंशन जिन ले। उहे कुल हमारी भी गोड़ हाथ है, यो कुल दबावत है। अरे पति परमेश्वर होत ही, पति ना दबइहैं पत्नी के, परमेश्वर होती तो गोड़ दबावे भी ना होती। अब? कुल मजा देवरन के दे देबू रस वस। तब आगे अब तार का विचार बात है? बस उहे हमें देवाई देता। का चाहे? नौलखा हरवा। नौलखा हरवा होता है कि यहाँ रहे। अरे, आओ, या आओ, देखा, आओ। आई के तार मनजोगना देवर। अरे भैया। अरे, तो तू कितना हमसे बोले कि तुम्हारे मेहरी भड़का लिए, अपने कैसी करिए, आगे पीछे के बैठ गया, मैं दे दूँ, बोले के बैठा। नहीं किए रहे। अब डलवाए टेंशन है, ये नहीं है। का ना डलवाए दे? हाँ? छोट है, जितना मोटा हो तो उतना ही खोटा है, तो ये भैया, गलत जिन सब देखते हैं, सिंदूरवा लगाई कहाँ है? देखे, देखे, सिंगार के पीछे। तो पहले तो हमारे मेहरारू के, पहले तो हमारे मेहरारू लगे तू चिपक के बैठ गया है। तू हमारे ऊपर से हम गोड़े में बैठा है, ना देखे। अरे। हमारे मेहरी लगे चिपक के बैठ गए हैं। अरे नौ लड़ाऊ देखे, लजाते हो नहीं है। चिपक के रहू बैठी है, लड़ाऊ बता रहा। बाबूजी भैया, अब हम यहाँ गोड़े में बैठा, यहाँ के चिपक के बैठ गए हैं। अरे तू काहे जरा था हमार, कितना मनजोगना देवर बहादुर रहता बा, हमरे लगे न चिपक के बैठे का गाँव देश लगे जाए का? हाँ, तो और ऐसे चिपका के बैठा हुआ। ऐसा खतरनाक है। अरे रे, रे, शर्म नहीं ने जा। जय दिलीप बाबूजी। भाऊ ही ला, लड़ाऊ। भैया, कैसे करता? तुम्हें तलाक दे देबे, अगर न तलाक दे दिए तो हमारा नाम नहीं। अरे जा, जा, जा। चल बाबूजी, तोके घुमाई। हाँ, चल। चल। चल, चल, तोके घुमाई, जाके भैया के चल। चल घूम। जाओ। की आई, वड़ा पाव की आई, जलेबी की आई। रस देवरे के। हाँ।